जय श्री कृष्णा, राधे राधे। हम सभे छोटवार रहे ना, त एक ही सीरियल आवत रहा, सास भी कभी बहू थी। त ई सही बात है, लेकिन जब वो रहीन त रहीन, जब उनकर सास बने वाला समय आवत है ना, तो आपन समय भूल जाथिन। इहे सच्चाई हो कि सास जब बहू बनत हिन ना, त वो उही दौर से गुजरी रहत हिन, लेकिन जब वो सास बन जात हिन ना, त उनके लगत है कि हम बहुत संघर्ष करे ही, हमरे पतोहू को उतना नाई करे के पड़ता। लेकिन जेकरे ऊपर जौन पड़त है ना, उहे ओकरे लिए भारी रहत है। काहे के कि जब जेकर समय रहत है ना, उ उही समय नाजुक रहत है, उही समय उ बच्चा रहत है। जब उ मैच्योर होइ जात है, बड़ी होइ जात है ना, त ओके हर चीज का अनुभव होइ जात है, उ चीज सरल लगे लगत है। लेकिन एक बहू चाहे जब भी बहू बनी ना, तो लड़के ही रही, बहुत उमर ज्यादा उनका न रहे, कमे उमर में रही। लेकिन ना, बहुत अइसन सास हइन, वो सोचत हिन कि हमरे जिंदगी में ज्यादा संघर्ष रहा, आज के बहुअन के कुछ नाई बा। लेकिन अइसन बात नाई बा, आजो के बहुअन के जिंदगी में ना बहुत संघर्ष बाटे। त हम सब अपने बहू से का बताउब, वो तो सुनबे न करी। अब बतउबो न करब, काहे कि हमें पता बा कि सबके जिंदगी में संघर्ष रहत है, बिना संघर्ष के केहू पार नाई होते। और जब जेकर समय रहत है ना, तब बिना संघर्ष के ना केहू के समय नाई बीता बा। आपन समय कबहू न भूले चाहे। राधे राधे।